बच्ची सीतापति, तनके रुको, गड़िया तू भागत बाटू लइके। अब बैठ जाए दो हम्मे, तब लइके भागो। आओ तो ये कहूँ दहिजरा पूत, अब आई फिर जियरा करकस ना दी हमरे। जिज्जी चल, चल, ई बनवरिया दहिजरा पूत बहुत मारत है, हमरे रहब मारत है और ना रहत हो तो केतना मारत है। आओ चल भाग चल, अब कहियो ना आए ते एकरे खिया। अरे हमार बच्ची, तू अबहीं का देखियो, बहुत मारत है हम्मे बनवरिया, बहुत मारत है, बहुत ज्यादा। तब हम थोरे कचाने नाई घर से निकरन है, बहुत कचाई गयन है। जल्दी लइ चलो बहिनी, नहीं अब आई जाई फिर जाए नाई देई हम्मे। अरे जिज्जी, चल जल्दी से भाग चल। आ चली घरा तब बताई इनके सबके, का देख के शादी बियाह के रे ददई। उ घरा देख के के रे दहिजरा पूते के, उ घरा देख के के रे ये मारे पीटे कति लायक कइ गए हैं। चलो जल्दी, अब आयो ना तू, चलो यहाँ से। अरे हमार बहिनी, जल्दी भाग चलो, आज खाओ पियो नाई बा बनवरिया दहिजरा पूत, अब आए पहुँचते हुए ही कहूँ से, अब आए टपक परी। जिज्जी, अरे जिज्जी, चलो रोत गावत में कहूँ आपन सामानवा तो नाई भूली हू, अउ कुल धइलू कपड़ा लत्ता ठीक से? अब यहाँ आवे के नाई बा तुहें, अब तू भुलाए जाऊ तू, अब आवे के नाई बाटे। हऊ धइलू कुल गहना वहना धइलू, देखो बनवरिया आए ना पावे, जल्दी धइलू, हरवा वरवा धइलू, सीता हरवा का हुआ उ झुमको उमको धइलू बेदेवा देवा। अब आवे के नाई बाटे, कपड़ा लत्ता एक ना छोड़ू, एक ना छोड़ू, दहिजरा पूत ही देख देख जंखा छोड़ू ना। अरे नाही बच्ची सीतापति, हम कुछ नाही छोड़े बाटन, कुल हम सही से धइले बाटन, एक एक सामानवा धइले बाटन। जब उ हमें मारत रहा तो हम इहे सोचत रहन कि एक सामान छोड़ब ना ये दहिजरू पूत खरती, कुल हम धइले बाटन। अरे सढ़ुआइन, ई कहाँ तैयारी तोहार बन गए? मोटकी बैग वैग लेके जात बा, केकरे घरे खुटुर पुटुर नाई होत? दुइ परानी हर जगह ही टुनपुन होत है, सबके खियाँ झगड़ा होत है। ना जाए, रोको इन्हें, और ना माने तो जाए दियो, लेकिन तू रुको, इन्हें जाए दियो। अरे बनवारी जीजा, तू हमरे सामने में बलवा ना दे हो, करकस ठाने हो। जब से हम आयन, हमरे जीजी केतना मारत कूचत हो, और हम ना रहत हो तब केतना मारत हो। हम अपने दीदी के एको मिनट नहीं छोड़ब, हम लइके जाब तो जाब, और तोहरे बाते में ना आइब, हम लइके जाबे दादाई, छोड़ब नाई अब। नाई सीतापति, तू रुकियो ना, रुकियो ना, चाहे जौन बनवरिया करे, केतनो रोके, लेकिन तू रुकियो ना, हम्मे नाई रुके के बाटे, हम नाई रहब अब। आज चलो। अरे हमार सढ़ुआइन, आज रुको, आज लाई चाउमीन, बर्गर, पिज्जा, कुल बनाई, बनवाए के लाई और खावा जाए। मोटकी जात बा तो जाए दियो, ओका जाए दियो, कोनो दिक्कत नाई बा। और हुआँ जब जाबू एक साथ तो उसना भात पैबू, और जौन ई बॉडी बनाए हो, खाए पी के मोटान है, सब दुबराए खत्म हो जाई। ये हमारे रुको हियाँ, सब खवाए के मोटवाए के तब विदा करब। नाई सीतापतिया, ना माने, तकरे बात में ना आए। देख, हम दहिजरा पूत आज तक खवाइस पियाइस और मोटवाइस तो का बाकी बाटे। ये मार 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 कुल निकाल डारे बाटे। अरे जीजी, तेहू जस बाटे, अब हम भला रुकब? हम नाई रुकब। जब तोका इतना मारत पीटे बा, तो ई हम्मे नाई मारी? वो देखी बा, जौन खवाए पियाए रहे, मार मार निकालत बा, उहे हाल हमरो करी। चल जीजी, बैठ और चल दन से, भन से घरे पहुँचा जा हमरे सब। मरे दे दहिजर पूत, बनैया खैया के तब पता चली इनका। अरे सढ़ुआइन, तू हमरे आँखी के तारा हो, न मारब पीटब कब्बो हम, कबहू न मारब हम। का बताई, वो गलती होई गई, मोटकी से नाई पटत है। नाई, नाई सीतापतिया, तो ना माने, ना माने तो का हम कही दबा नहीं, दहिजरा पूत के बतिया ना माने, रुके ना ते, और चल जल्दी से, रुक जा, बैठे दे हमें। हे जीजी, हे, रहा दे तनका, देख जीजा सही कहत हैं, कौन पता सुधरिन जाए, रहा दे का हफ्ता रह ली। जनते हो, वहाँ कुछ नाई व्यवस्था बा, चाउमीन कहत है, कौन का हुए, बर्गर हुए, खाए ले दे तब चली। अब तुम्हें जाए को तब तू जाओ, रहा दे, हम आए एक हफ्ता बाद ना। अरे यन्हे देखा, यन्हे चुरैलियो का। ये ओकर चाउमीन बर्गर सुन के यन्हे देखो, बदल नहीं है तो। रहा दे, हम अकेला जाइबे, मरते ही उखर पर। कौनो जरूरी नहीं बेटा तोका जाए आवे का। यही रहे, जब तुम्हें यही घर ही में कचरी तब पता चली। घर ही में तुम्हें कचरी और चाउमीन बर्गर निकारी, तब खाई तू बैठ के चाउमीन बर्गर। सढ़ुआइन, तू हमें बहुत नीक से जानती हो। स्कूटर ले चलो, किनारे खड़ियाओ, और जिज्जी अगर तोहार जात हुए तो उन्हें जाए दियो। इतना कुल नीक के सब सामान मंगाए ही, अब ऑर्डर पाए जाते पिज्जा उज्जा, बैठ आराम से खाओ, जात ही तो उन्हें जाए दियो, कौनो तकलीफ नहीं बा। जीजी, रहाई दो ना आज, आज देख लिया जाए, आज रहाई दो ना जाओ जाए, बिहान देखो इतना कुल ऑर्डर ऑर्डर किए हैं, मंगवाए, तनका खाए वाए लिया जाए तब चला जाए। वो अपने सबका राजनीति हुआ है, वो जानत नाई है बनवारी जीजा, वो कहे दो इसे आज रुक जाओ, बिहान चला जाए, खाए पी लिए तो जानते ही हो कि का कहूँ देखे ही नहीं मिले तो सपना में नहीं तो कहाँ खाए मिली, खाए पी लियो बढ़िया तब चला जाए। अब सीतापति तू जान लियो, हम तोहरे ही खरती रुकित बाटे, नाहीं हमार आज तनिको मन नाहीं रहा रुके का। बहुत जेरा हमार कच्चा होइ गए बाटे, भूज डारत बाटे ई हम्मे। आज हम रुकबे नाहीं रहे, लेकिन अब तू इतना कहत बाटू तो रुक जाइत बा, खाए पी के देखा जाई आज। अब नहीं तो फिर सुबेरे में निकल चले क होई। हाँ सड़ुइन, बहुत अच्छा काम किहू, रुक गयू, इज्जत पानी हमार राख लिहू। जाए दो मोटकी, ओकर कौनो काम ना है, अब तू रहो आराम से। का हम जानत रहेन कि तोहार लार टपकत है, तू जाबू ना। इतना कुल नाव सुनी, पिज्जा, बर्गर, चाउमीन, न जाबू तू। खाओ आज खाओ, रहो तू, न जाओ। अरे बनवारी, तू का सोचे रहो कि हम चली जाब? अरे हम नाई जाबे, हम जाबे नाई करब, हम बिना खाए नाई जाबे। अब तू मंगाए हो इतना कुल्ले, बिना खाए हम जाब नाई ऑनलाइन से, हम नाई जाबे। तू केतनो खदेरो तो अब हम नाई जाब बिना खाए। जीजी, तोरे तो बड़ा कला बाटे रे। हम तो जानत रहन कि चलबे, अब हम तो नाई जानत रहन कि मेर कला दौड़ेबे, जाए के बहाना करबे और नाई जाबे। जा तबे तो हम सोची भगवान कैसे ये बनवारी जीजा झेलत हिन तोका। बहुत कला है दीदी, बहुत कला है। अरे बहिनी, तू नाई जानू सीतापति, ऊ उतना मेहरारू के मक्कर हुए, अगर इतना ना दौड़ाओ ना, तो इनके सब लाइन पाइन नाई पकड़िहैं। अब देखो ये जाए करती तनकी झोरा बोरा उठाएन, इतना इतना व्यवस्था करे लागे। अब तोहरे बहाना तनका हमरो दाल गल जाई, हमहू खाए मिल जाए। जौन कहा था रे, यस करत रहन, वस खवावत रहन, कहूँ कुछ ना कहियो लइके आवत रहा। ऊ खाली बनवरिया हुए फेंकत है, वही बहाना तो हम रुकी हैं कि कुछ खाए पिए के हमहू पाई जाई। अरे मोटकना, हम नाई जानत रहन तू इतना मकरही हयू। इतने दिन में तो हम तुहें समझ नाई पाएन, लेकिन चलो, ओकरे बहाना तुहूँ कुछ खाए के पाई जाओ। अच्छा चलो, अब इतना सुनाओ ना, चलो बेगवा उठा के धरो भारियन। और जौन हो काव के हो ऑर्डरवा, ऑर्डरवा के हो लाओ तनका, आज खाना वाना नाई बनी, आज उहे कुल खाए रहा। हमरे सब तो कहियो देखे के नाई हैं। और देखी कौन मेरे मुँह बा है बच्ची सीतापतिया, कह दे, कह दे जल्दी से, कह दे अपने जी से लइके आवे दादा। सबेरे से कुछ खाए पिए के बदा नाई भय, अपना तो दुइ कौर खाए रहे, अब हमरे सबका तो उहो नाई बदा भय। कह दो लावा, चलो खावा पिया जाए, धरो ई कुल बैग सैग वार होई गए जौन हुए रहा। जाओ जीजा, जल्दी से मंगाओ, जौन मंगाए रहो, लेके आओ, चलो खावा पिया जा। सुबेरे से आज पेटे में कुछ है नाई अब कौन। तोहरे दोनों जने झगड़ा लड़ाई में हमरे सब कहीं हालत खराब होई गई। हम ना जानत रहे कि एक हो जाबो दोनों जने। अच्छा मंगाओ तब जल्दी, खावा पिया जा। अच्छा ठीक बा, हम ऑर्डरवा करे ही, वो उते होई लइके। चलो आई जाए, सब खाओ पियो, आराम से रहो, खुशी मना के, लड़ाई झगड़ा नाई करे के चाही। सबके घर में कुछ टुनपुन होत है, तो हमार सब दर्शकन से सलाह बा कि अपने घर में लड़ाई झगड़ा न करें। और वीडियो हमारा अगर पसंद आवे भैया, तो लाइक और सब्सक्राइब, कमेंट करो, अपने नाते बाते में जरूर भेजो। बहिनी जीजी लोग, यहाँ तीज त्योहार आवे वाला बा, रक्षाबंधन आवे वाला बा, और तनका अपने पति देव लोग से तनका नॉर्मल होके बातचीत करो, काहे कि यार पैसा वैसा खर्चा ज्यादा बा, नहीं तो उहाँ कपड़ा लत्ता कुछ ना मिली जुली, मिठाई उठाई खर्चा ना मिली ले जाए के नैहरे। और तनका ऐसा जवन चार बात बोला उहो सही लिया करो बहिनी। और हाँ, झगड़ा कल्ला ना करो, काहे कि अपन गर्ज बाटे। अरे भैया बहिनी, अगर हमार वीडियो अच्छा लाग हुए तो आराध्या कार्टून का सब्सक्राइब करो। और हाँ, रक्षाबंधन आवे वाला बा, हमें सब नीक नीक वीडियो लेके आई।